कहाँ जा सरवा, टाइम की कौनो जौन है कि होवइ नहीं। कहे सरवा दू ठे मिस्त्री बोलाए है और वहाँ मिस्त्री एक्के। पैसा कौड़ी सारे देबे न करे सही, जौन अब आधा घंटा लागे के बजाय जौन हो 2 घंटा लगे, कितना हमार समय नुकसान होई है। तई पानी लियावा हो। आवत है। पगलेट हैं सारे। पहिले जब उतना समय लागे रहा, दुई मिस्त्री जौन हो बोलाए रहा होते तो झट देनी काम होइ रहा होते, खुलि होत नल, भरे आई होते। पगला गया का? अकेले बरबरात हा का भाई? अरे भाई, क्या जौन बोलाए रहा नलिया उपरवावे बदे, काहे जौन दुई मिस्त्री बोलवाए? पहिले बता रहे कि दुई मिस्त्री बोलवाए लिया, उठावे में बहुत जौन है, ओमे ताकत लागत है। हाँ। तो दुई ठे मिस्त्रियो नहीं बोलाएस, और अकेले सरवा बोलाए ले, समय जौन हो सर सामान ले गए, जौन हो आई पाइप, तब लग बड़ा समय कुल हमहीं करे के पड़ा अकेले। अच्छा, तबे कहीं बड़ा लेट कर दिए, का करत हैं, का करत हैं? भैंस गोरू निकला है? नहीं ते? कैसे नहीं ते? हम ना गए भैंस गोरू निकाले। अरे हम जात के कह के गए रहे, जौन भैंस गोरू निकाल दे कि तो मुकेशवा से निकलवा दे, कैसन कहत है, हम नहीं जानित भैंस गोरू। सबसे पहले नंबर तो हम कबो करे नहीं भैंस गोरू के, और रही बात मुकेशवा का लौंडियाबाजी करे से टाइम ही नहीं मिलता है, हमसे का मतलब बाटे भैंसी गोरू से? हे मुकेशवा, मुकेशवा रे, चल। कहा? कहाँ रहे रे? घर में सुता रही। हाँ? घर में। भैंस गोरू काहे ते निकाले जाएंगे? हम्मे का पता भैंस गोरू निकली बाटिन। तू हमेशा जात रहा निकाल बांध खिया पिया, तू हमेशा तू जात रहा। हम्मे का पता कि तू निकाले कि ना निकाले है। का हो? तू का था जौन लखैरागिरी के, तू तो दिन भर घरे में रहा, काहे बताऊ ना? दिन भर घर में रहा, झूठ बोलत है। का रे? झूठ बोलबे? देखा भैया, झूठ बोलत नहीं, दिन भर घर में पबजी खेलत रही हम। ई झूठ बोलत है, हम कहत है ने, खाना खाए नहीं आई। अरे खाना खाए नहीं आई, तै नहीं जाए सकत रहे निकाले बदे। हम ना जाब करे, जाना कि नहीं? हम अपने नैहर में नहीं करे है, हम पढ़ लिख के बाटी तो नहीं भैंस गोरू करे बदे। ओहो। ओहो, मोबाइल है। काहे पहले बताए दो, हम पढ़ी लिखी है, गोबर ओबर ना उठाई। आए रहा तो पूछे ना रहा हमरे बाबू से। अंगूठा छाप बाटे, तोहार हाथ पकड़ ले, तब हमार एक रियात है। तोहार बाबू का है, हमार बिटिया कुल करत है, घर खेते में नधत है, हर जोतत है। हम ना करबे ते ना करबे। तोहरे बाबू सुना, अपने घरे हमार महतारी एक रोटी नाहीं बनवे दिहे बाटे, चूल्ह यहाँ आके हमें फूके के पड़त है। देखा देह करिया हो जात है। अरे बड़की हीरोइन भई है वो की। हम बटबे करी। बाप भाई जो ना हमार बिटिया कुल करत कुल। भैंस, गोरू, गोबर, चौवा, ट्रैक्टर ले खेते में चलत हमार बिटिया। हाँ। और बिटिया आज यहाँ पढ़ी लिखी है, जब कुछ होत वही पढ़ी लिखी है, वही पढ़ी लिखी है। पढ़ी लिखी तो बटबे करी, पढ़ी लिखी है तो से तो ज्यादा ही पढ़े है। तोरे का आवत है? अरे हम तो अनपढ़ है, मानत है। सुना, केहू जाए के नल गड़वावा, केहू जाए के यूं का कह जात है। अरे नरेगा फरेगा पता न क्या हो, तू भाई कुल काम करबा। तोहरे की ना सूते घरा में ऐसे मोबाइल ना देखत है, मेहनत करी थे तब चापत है। हाँ, ये दू रोटी बनाई ना दी, तब नहीं है, हम एक रोटी नहीं बनाए रहे। और ई बता, का? कैसे ते 4-4 घंटा बतियावत फोनवा पर, हमरा ना समझ में आवत। अब अति करता है, हाँ? अति करता, कैसे बतियाई था? कैसे बतियाई थे? तै नैहरवा तो नाहीं बतियाई थे, कैसे बतियाई थे? आई माइक लगे, फोन लगाई, पूछ ला। लगा रे तोरे माइक लगा। हाँ, माइक लगा। उहे बा। माइक पढ़ा लिखा रहा है तो तोहार देखित कुछ, ए, तै चेक कर रहे, कैसे बतियाओ तो जानते? नहीं भैया, हम ना जाने। ये पगला सर का जाने, ये का मालूम? चेक करवाई तू कैसे बतियावत हो, कहाँ तोहार फोन जाए तो कुल चेक करवाई थे, टेंशन नहीं ले। कि नहीं, चली जा। अरे पहले गजगजो जी ना मुड़वा पर लुगवा धैले बड़ी ते पढ़ी लिखी है। का करबा? पढ़ी लिखी है तो का करबा? पढ़ी लिखी जब नहीं के बेटे हिम्मत के खाते करे रहा। ओहो, पढ़ी लिखी नारी संस्कारी होथी। मुड़े पे लुग्गा धरथिन, तोहरी के नाई, नाई, खोल के जवन है ना, सुना। चारों ओर गलगलाई। कौन जेठ भगा चलावत हन, कौन ससुर जी चलावत हन, जो हम केहू आई जाई तब? अरे जब अइहे तो धई लेबै। का धई लेबे? तो का केवल झगड़ा करे के ना बहाना चाहे। वो बा मेहरारू छोड़े के बा तो हरदी तेज बाटे। मेहरारू हम्मे ना छोड़े, हम्मे लागत तक तई आदमी छोड़वइया है, वही पढ़ी लिखी, वही पढ़ी लिखी, तई ताना मारत है रोज। पटबे करी। पढ़ी लिखी है, बड़ी पढ़ी लिखी है इनकी। अंगूठा भैया, इनकर अलता चुक गया है। अलता खतम हो चाहे जवान, एक्कौ कुछ न लियाइबे। अरे तू रहे तो तोहरे लिए हमार पुराई न जाए, बतिया तहा खतम हो गया, बना लियाइबे। ओहो। हाँ, 100 रुपये कमात है, नम्मा तक कितना हमार पुराई देइहैं। उही 100 रुपये मा 4 साल से पुरवावत है, के पुरवावत तार? के पुरवावत? हैं? मालूम नाहीं न का, अबे तक जितना नेल पॉलिश कुल लिपस्टिक बा, कुल हमरे नैहरे वाला बा। 4 साल होइ बियाह भए, उहे तोहार चलत नैहरे वाला। देख ले त काहे ना, हैं? इतना भरा बाटे। भरा बा, जो करो चोरी चोरी देत नान करे तई की। हाँ, हैं? हमें लागत है, पाउडर हा, कहिए खत्म हो गया, अब पाउडर। ई लोटा में मार कपार फाट जाए। ए, पहिले ही बताओ तो भैंसिन के लगे काहे नाहीं गए ते भैंस गोरू ना जाबे करे, हम अपने नैहर में नाहीं करे, हमार कौनो सहेली तक नाहीं करे हैं। अरे तू कुल सहेली तोर बहेली है, कौनो कौनो के साथे भाग गए, कौनो का करत है, कुल ओने जाइए खटत है। उनके भगाओ, तू करा कुलन बियाह करावा। अरे हम देखे तोर एक जौन सहेलिया रही, रोज वहीं जाए गोबर बीनत है। गोबर बीनत है। भैंसी गोबर साफ करत है, बड़ी सहेली वाली हम ना जाबे साफ करे, चाहे जौन हो जाए। ना जाबे? ना जाब। ना जाबे? ना जाब। ना जाबे? ना जाब। ना जाबे? बिल्कुल ना जाब। हम कहना सब अपने सीधा नैहरे जाबे, तोहर रोज की किचाइन सुनत सुनत हमार एकदम मूड पिराए लाग बाटे। गोबर का धनिया लिया, हे कर, हो कर, एक कौन करबे? हाँ। चापा सरऊ धोखा, ते काहे नाहीं गए रे? हाँ? काहे नाहीं गए ते भैंसी गोरू के लगे? हमें मालूम रहा हम जाई? तोहरे मालूम ना रहा सरऊ, हम अकेले घरे खटाई वाला है, हम ही कुल देखी सरऊ, हम ही अकेले खात है, हाँ? हम ही अकेले खाए वाला है, तू नाहीं देख सकता भैंस गोरू एक दिन, हाँ? जो सारे लिया फोन पे, अब एकरे नैहरे एकरे बाप के लगे लगाई। कैसे लगाई बा? पबजी खेल बैठा दे। अरे सारे मोला कहा सारा पबजी, उहे पबजी, सारे मन हाथ फोड़ दे, कपड़ा मार सारे पबजी खेला सारे। अब आज केहू दूसरे घरे जाब, वो तो चिल्लाबे। ते एकर मतलब का सारे ते पबजी खेलबे? हाँ? ते पबजी खेल, अउ चुमार सुताए, हम गाड़ी खटी। ये होए? हाँ? हाँ। ना भैया, ना होए। अरे ना भैया, ना होए। हाँ, अरे होए। ये है, ये होए। ये होए। का रे, जाबे नहीं रे? जो, जो निकल। हम ना जाबे। ते निकल ना, यहाँ निकल। हम जाबे न करबे। जाबे ते नहीं। ना, ए, छोटू चली, हमने भैंसी के दाना भूसी छोटू, दाना भूसी ना चाही। अब बोले कहा तरफ हम बड़ी पढ़ी लिखी है ने? हाँ? पढ़े तो पढ़े हैं, ये जाती भैंसी के काम करे। भैंसी के लगे ना यार, तो है, मारा। अरे, जाती भैंसी लगे, हमने हाँ? भैंसी लेके जाती है। पढ़ी लिखी रही, कहत है ना हम पढ़ी लिखी है, मारी कागज भूत भागत, तहार पढ़ाई लिखाई क्या है? जब मार खात देखी जो ना दिमाग ठिकाने आई है, कहीं हम्मन मिले लागे। अब उन्हें दर्रा भूसी जो ना कुल लेके चल दीना हो भैंसिन के लगे। चला बहाव से। अब तोहे खटाई, खेते में दौड़ाई, गोबर उठवाई, भैंस गोरू कुल करवाई। अब तोहे खटाई अच्छे तरीके से। चला, कुल तहार पढ़ाई लिखाई भित्तर करब। कौने फेरा में पड़ी हो तू। आह।